भैया बाबू बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगत है तो कमेंट के बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। मने बताओ, देखे दाखे में खनवा तो ठीके ठाक लागत बाटे, इतना बढ़िया बनाइस बाटे, लेकिन कान कौन ऐसन दुश्मनी बाटे कि दुनिया भर के हमें नमक डार दिया थी, कौनो सब्जी में मसाला दुनिया भर के डार दिया थी। अरे बताओ, मने बताओ, घी लगाए बाटी रोटी मइहाँ कि घिया मइहाँ तल के दिही बाटे रोटिया है? अरे का उड़बैता बहिनी, का करत बाटी तू? देखत बाटा बैठ के खाना खात बाटी कि भुनभुनात बाटी, तब मनवे समय देखत बा। हम कही अब खाई लिए, अब खाई लिए, फिर चली बैठ के बतवाए थोड़े कहीं मिल भेटाई ली। लेकिन तू तो थरिया लिए बैठी बाटी, तोसे खाई नहीं ओरात बाटे। मने काव खात बाटी वैसन? अरे भागा भला बा बहिनी, जब मुँहा मइहाँ एको कौरवा जाए तब खाई ली ना, कैसे खाई ली? अरे दुनिया भर के नमक भरा बाटे, रोटी बाटे जैसे घिया मइहाँ बोर के दिहा बाटे रोटिया, कौनी में ऐसा ना खाई ली? अरे आज के अब्बे खाई ले, बिहान के चली तबीयत खराब हो, फिर ओकरे बाद वो भोगी हम। एक कौरवा मुँह में जाके तुरंते मुँह बाहरवा फेंक दियत बाटे, कौन मेर खाई ली? यही नाते लइके बैठी बाटी थरिया, और का बताई तुमसे हम। अरे चलो छोड़ो वो कुल बात, और बताओ कैसन चलियो? आज हमारी याद कैसे तुमका आई गे बाटे कि चली हाँ उड़बैता के घर की ओर घूम आई? आओ बैठो, बैठो तनी सा अपन। अरे भागो भला बा बहिनी, कैसे छोड़ी ई बात? मने तू हमार सखी सहेली हो, तू नाई खाबू तो कैसे हमें चैन मिली? मने पूछियो नाई अपने पतोहिया से ना, काहे यह मेर बनावत बाटे, कौन दिक्कत परेशानी बाटे वका? यह मेर काहे खाना पीना देत बा तुमका? अरे बहिनी, पूछही वाली रहन, पूछही वाली रहन उनसे, जब तक तू आई गई बाटे। अब का उनसे बुलाए के पूछी हम, कि का बनाई दियो बाटे तो हम काव खाई, काव ना खाई हमें, यही मेर के खाना बनत है। तो ए सखी, पूछो ना बुलाए के, पूछो काहे यह मेर बनाए के देत बाटे। अरे बेटवा के शादी हुए के बाद बुढ़ापा में यहाँ अगर जाओ, बहुरिया के सुख ना मिले, बहुरिया के यहाँ सुख भोग ना मिले, तो का मतलब निकलते बेटवन के यहाँ शादी करे के? अरे सही कहत बाटी बहिनी तू, एकदम सही कहत बाटी। रुको बुलाइत बाटे। ललकी, ए ललकी, कहीं से बाहर आया हो तो, ए ललकी। का हो बहिनी, का एमे तहार मुँह लटका बाटे? कुछ पिरात उरात बाटे का? और ई खाना तू कौन मेर बनाई बाटे बच्ची? अरे देखत बाटू, नमक इतना कुल्ले भरा बाटे और रोटी जैसे तू घी में बोर के दी बाटे, कौनी खान से ना हम खाई, कौनी मेर से ना खाई। अब खाई ली तो बिहाने तबीयत हमार खराब हो जाई, कौन मेर खाई हम? तू ही बताओ तनी तो। अरे ए बहिनी, अगर जो तुमका हमसे कौनो दुश्मनी उश्मनी हुए, कौनो शिकवा गिला हुए, तो हमसे दूर कर लियो, हमरे खनवा पहिया ना लात मारो बच्ची। तनी से हमें ठीके ठाक खाना बना के दियो, बुढ़ौती मइहाँ हमार कुछ समय बचा बाटे अपन, जब तक जी जब तक अच्छे से ना खाए पी तो ली। यह मेर कहिया हमें खाना पीना बना के दे दिया करो, तहार बहुत बड़ा एहसान होई बहिनी। और बताओ, बताओ वैसे का दिक्कत बाटे बच्ची, जौन तू हमें यह मेर कहिया खाना बना के देत बाटू, यह मेर का तू हमें बनावत बाटू, यह मेर खवावत बाटू, कौन परेशानी बाटे, ऐसन कौन दुख तकलीफ बाटे जौन तू हमसे बता नहीं सकत बाटू और यही मेर हमरे साथे करत हो? देखो अम्मा, हमें कौनो दुख तकलीफ नाई बाटे, ना हमें कौनो चीज की परेशानी बाटे। मने तुमसे हम 2 महीना से कही बाटे, हमें नैहरे जाए के बाटे, हमें अपने अम्मा से ना, अपने भाभी से ना मिले भेटाए के बाटे। तू खाली खाल कहा दे, 10 दिन बाद चली जायू, 10 दिन बाद चली जायू, फिर ओकरे बाद कही होली बाद चली जायू। अब होली आई गई, फिर कहें तो फिर कहा दे 10 दिन बाद चली जायू। अरे ना भेजे को तो वो बताई दो सीधे सीधे कि हमें का करे हौसला दिए रहा थी कि हाँ मतलब 10 दिन बाद भेजब, 10 दिन बाद भेजब। और तुहे एमेर खनवा दिहन बाटे बनाए के हैं, तो हम जानबूझ के नाई दिहन बाटे बनाए के हैं। हम टेंशन में रहन, कब काव कइहैं बाटे, हमें कौनो पता ही नहीं चला है। वो तो तुहे खनवा लाके दे दिहन बाटे, जब तू खाई बाटे, चिल्लानी हो तनिका भर, तब हमें पता चला बाटे कि हो देखो हम कितना बड़ा गलती कइहन बाटे। लेकिन तब बहिनी तुहे एमेर कहिया नाई करे रहा, वो तहार बूढ़ा हुए, तू उनके पतुआ हुओ। अरे जवन वो कहिया तवन तू करो ना, का करे वसे उड़ के बढ़ के करे जाओ तू। और शादी बियाह तोहरे माई बाप कइ दिए बाटेन, ढेर दिन बाद तुम्हें अपने घरे, तो अब नैहरे का सपना भूल जाओ। नैहरे वैहरे जाओ, घूमे उमे टहरे जाओ, ई ठीक चीज नाई हुए। अरे ए चाची, हम्मे ज्ञान तू ना बांटो और हम्मे ज्ञान तू ना दियो। पहले जाए के यहाँ अपन घरा देखो, अपने बिटिया के यहाँ संभारो। जौन महीना में यहाँ दुई चक्कर आके यहाँ नैहरे में बैठी रहती है। अरे कैसन कौन दिक्कत परेशानी आई है ससुरिया मैया उन्हें? ऐसन कौन पहाड़ टूट पड़त है कि महीना में यहाँ दुई चक्कर आके तोहरे लगा बैठा थी? अरे पतोहिया, ये मेर बोले चाहे बराबर? अरे वनहु तहार बूढ़े हुए, हमहू तहार बूढ़े हुई, अपने बूढ़े से ना के ये मेर बोलत बाटे? मने भला रे बताओ ई। ए, कौन मेर बोलित बा अम्मा? कौन मेर? इनके नाई देखत बाटी कौन मेरे काव कहत बाटी? ये रे हमरे माई दादा शादी बियाह के भेज दिए बाटे, तो हम नैहर में भूल जाई, अपने माई दादा के यहाँ भूल जाई? और इनसे पूछो का इनके बिटिया महीनों में दुई चक्कर भाग भाग नहीं आवत इनके लग, कौन ऐसन दिक्कत परेशानी हो जात है नैहरवा सना जौन आवत भाग नैहरवा में आवे? खाली खाली इनके घरे उनके घरे झगड़ा लगवाई लिए और झगड़ा जब हो जाए घर में तो मजा लिए। यह इनके काम बाटे, यह हर बार ये करत ही जाए जाए घर में दूसरे के ना। अब अगर जब हम ना आए होई तो हमरे खिलाफ ही तुम्हें इतना कान भर देती, तोहर इतना कान भर देती ना कि का जानते तू। मने केकरे घर में हम झगड़ा लगवाई देन बाटो, जौन तू हमें यही सुनावत बाटो? केकरे घर में झगड़ा लगवाई देन बाटे? कब्बो तुहे ऐसन कोनो बात बोलन कि तू अपने बूढ़ा से ना गुस्सा है, तोहरे बूढ़ा के यहाँ कोनो ऐसन बात बोलन बाटे कि तोहरे खिलाफ वो बोले? देखो, ये कुल बात हमें ना कही आज के बाद, एका ध्यान रख लियो तू, समझ गई हो? हे देखो काकी, ज्यादा ना बोलो, अब झगड़ा ना लगवाई बाटे, तू तो ई का हुए हो? आए कहिया खाली खाली हम्मे कुछ बात बोलो, अम्मा के हमरे कुछ बात बोलो, और चढ़ाओ बजाओ खाली खाल। अरे मिले आई रहा, जानी बाटे घर में यहाँ प्रॉब्लम चलत बाटे, या कहा सुनी चलत बाटे, तो चुपचाप मार के चली जाए के रहा। जब अपन कुल शांत हो जाते तब दोबारा आके मिल लेती हूँ, लेकिन तू मिले वाली में की नाई हो, अपन तू खाली खाली का जान लियो कि झगड़ा करावे वाली हो। अच्छा ठीक बाटे, छोड़ो ई कुल बात, हम तोहरे मुँहे लागा नाई चाही बाटे काकी, और तू बगले में रहो हमसे। अम्मा तू हम्मे एका बताओ का भेजबू नैहरवा हम्मे कि नाई भेजबू? साफ साफ बताओ, अगर जो भेजे के होए तो कहो और ना भेजे के होए तो कहो। एक बार बताओ, हमें हौसला ना दियो कि इतने दिन बाद भेज देब, उतने दिन बाद भेज देब। अरे तू जाती नाई, तुहर रोके के बाटे? अब ये देखत बाटू घर में दुनिया भर के काम काज बाटे, मोटको नाई बाटे, ये देखनहियो नाई बाटे, अकेले तू घर में बाटू, हमें छोड़ के चली जाबू तो कैसे खाना पीना बनाई बनाई हम? अब वो लोग चली होती अपन घूम टहर के नैहर से ना, अपने घरे बाद जाती तू, तो हम कहाँ रोकित बाटे जाए से ना? लेकिन एक चीज बाटे बहिनी, तुमसे हम हाथ जोड़ के विनती करित बाटे, हम झगड़ा कल्ला ना कर पाई, ना हमरा झगड़ा कल्ला करे के हिम्मत बाटे। खाना पीना हमें थोड़े कहिया ठीक ठाक बनाई दिया करो। बुढ़ौती में यहाँ और का चाहत है यहाँ आदमी कहिया? अरे सुतारे खाना पीना मिल जाए, अपन बहुरिया सेवा सत्कार कर दिए, वह चाहत है, और का चाहत बाटे? अगर जो वह सुकून से ना मिले हमें, तो हमें कौने बात कहिया बेटवा बिटिया कहिया बियाह करे के मतलब निकली। अरे अम्मा, हमार कब्बो ऐसन विचार नहीं रहा कि तू हम खाना पीना बेकार देई या खाना पीना तुहैं नीक ना बनाई देई, अपन नमक उमक ढेर कुल्ले डाल देई। वो तो आज हम टेंशन में यहाँ रहन, चिंता में यहाँ रहन, तब वो पड़ गया बाटे उतना कुल्ले। लेकिन एक चीज जाने रहो अम्मा, जैसे बड़की जिज्जी और छोटकी आई गई, तैसे अगर जो हम्मे तू ना भेजी वजी तो फिर जाने रहो अपने भैया कहिया बुलाए कहिया हम चली जाब नैहरे, फिर एका ना कहियो कि पतोहिया हमारे अपने मन के होई गए बाटे, अपने मन के कर बाटी, जौन कुछ हुआ था हमसे पूछे जरूरी नहीं समझती। यही नाते आज हम बताए दीत बाटन। मने बताओ कितना दिन होई गए, कितना दिन से हम कहित बाटन नैहरे भेज दियो, नैहरे भेज दियो, नहीं मिल भेटाए अपने अम्मा अम्मा से ना, लेकिन तो ना हम्मे ना भेजियो और सबका तो भेजन दियो बाटे तू। अरे ए बच्ची, एकदम पक्का बाटे, अब की तुहसे कह देन बाटे तो कह देन बाटे, तुहे अपने भैया कहिया नहीं बुलाओ, वही मने बनवारी का करे बाटे, जिससे बियाहवा की बाटे तू। अरे तोहर मर्द, वह कौने दिन रात खत्ती काम आई है, लेके जाए अपन घुमाए टहरा के लेके आवे। अरे कहो सखी, तार पतुआ हमरे बारे में यहाँ ऐसन ऐसन मेरे बोलिस बाटे, ई मेरे हमें बोलिस बाटे, और तू एको आखर ओका नाई बोली बाटे। मने यह अपन सबके दोस्ती रहा कि तार पतुआ हमें हमें बोल दिए। अरे ए सखी, का बोली अपने पतोहे के यहाँ मैं, का बोली? जब तहार चलावे वही मेर बाटे, तहार आदत वही मेर बाटे, और जवन वो कहिस बाटे ठीके कहिस बाटे, कुछ बेकार नाई कहिस बाटे, तो कौन मुलई का हम बोले जाई, कौन मुलई का हम डांटे जाई, काहे हमरे सखी के यहाँ मेर कहे बाटे? अरे अम्मा जनती नाई, जब ये दुअरिया में आगी है, घर में अपने हली है, तबे तो हमार दिमाग और खराब होई गया बाटे। हम कहने आई गई बाटे ये, आई गई बाटे घर में आग लगावे। यही नाते आए कहीं दुआरों हम खड़े होई गए बाटे कि देखिए काव काव कहत बाटी, काव काव बोलत बाटी, ताकि हम जाने रही कि कुड़िया। अरे ए बहिनी, चली जाओ तू, जाओ, चली जाओ अपने घरे, नाई तो अब कहूँ हमरे मुँह से उल्टा सीधा निकल जाई तो अपन वही लागे कुल बेकारे हो जाई, जाओ। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग कैसा लगा कमेंट करके बतावा जाओ, चैनल का सब्सक्राइब करके ना भूला जाए, साइड में जोन बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।